हमका हुआँ बहकाया, सोचा बहकाइ लेई। फिर गया हमरे बेटवन के बहकावत है, आया हमरे घरे, हमरे पतोह के बहकावत है सारे। आ गया इनको सब। बाप रे, बाप रे। का बताई सरवा, मऊ फंस गए कंपनी वाले में। भैया, तीन मनई के जोड़ा, अमीर होइ जाबा, पक्का घर होइ जाए, दुई तल्ला वाला घर होइ जाए, तोहरे घरे में एसी लग जाए, दुआरे चार चक्का आइ जाए, का गाड़ी देवाए, बात केतना निक निक करे। 4 साल से जुड़ा ही, उखड़ा कुछ ना आए अबे तक। कह रहे हैं चार चक्का लइ लेबे, साइकिल तक ना लइ पावत ही। लेकिन 70 जने के तो फंसाए दिन बाटी हमहू। 20 जने के और जोड़ दे, फिर 90 जने होइ जइहीं, तब कहें कुछ मिले ले आगे। अब कोशिश में लगा बाटी, चली के देखाए तो पहिले जोड़ी का दू जने के बताए। चली जल्दी भैया, हेरी केहू के। घाम में सरवा चलत चलत एकदम हालत खराब होइ जात बा। तो देखात नाहीं हन, का बताई। अरे, एक दादा देखान है, रहिया नहीं फंसाई, खेत बारी बेचवाए दिए इनका, अपने चार चक्का के दाम निकलवाए ले। रहिया तो। ए दादा, दादा, एक मिनट, एक मिनट। अरे, 1 मिनट अगर रोक लेबा ना, 1 मिनट में का जानी का का होइ जाए, पहले हमका जाए धगाई। का होइ जाए दादा, रुको, रुको। अरे यार, कोल्ला लाग बाटे, समझा करा यार। कोल्ला ओल्ला 2 मिनट थामा राजू, तोरे फायदे की बात करत बाटी हम, कहत है चप्पल पहिन जाता है, कोल्ला करे अच्छा लागत है अगर। हाँ, सब अच्छा लागत बाटे। अच्छा ना, पहले सुना। अरे यार, जाए दे तो। हमार पलनवा सुन लेबे राजू, रेड एंड चीफ के जूता पहिन जाबा, कोल्ला करे अच्छा लागे। आपन पलनवा लाई जाओ, छानी डाला यार, पहले हमका छोड़ा। तू समझत ना यार दादा, 2 मिनट, 2 मिनट बतिया सुना, हम कहत है कुर्ता पैजामा पहिन टारत अच्छा लागत बाटे। सब अच्छा लागत। मिले, जींस पैंट मिले तब अच्छा लागे ना। भैया पहले भाई। तू बात ना समझता का, पहले सुना। पैदल जात है, दौड़ दौड़ कोल्ला करे अच्छा लागत है। भियान चार चक्का अगर आई जाए, चार चक्का मना बैठ जाबा जंगल में कोल्ला करे केतना अच्छा लागे यार। चार चक्का लाई नहीं, पहले हमका पैदल जाए देता यार। अबे तू बात ना समझता है यार, हमारा ऐसे भगा जात बाटा यार। हम कहत ही तोहार बार और एकदम बढ़िया हेयर स्टाइल बन जाए, कलर पुट्टी पीओपी करवाए उठे में, कितना अच्छा लागे यार। अरे जब बने तब बने यार, पहले। बड़वार आदमी होइ जाबा, इतना इतना पैसे तोहरे पास रहे, कौनो दिक्कत ना रहे राजू, घरे में तोहार लैट्रिन बाथरूम सब रहे, आराम घरे में खा, घरे में खा, कौनो दिक्कत रहे? पहले जवन लाग, पहले एका जा देता करा भैया। पलान सुना, पलान सुना, एकदम अमीर बन जाबा यार, तू का पहले सुना, देखा। अरे यार, दा तोरी के ही धोती के उमा खराब कइ दे है यार। बतावा, बतावा, निपोर दे हमार धोती, बतावा तू पलान, कौन पलान है तोर, बतावा। बतावा कौन पलान है? जाए दे अब, अब जा कही आवा तब बताई। बताउबे का, कही दे, अब कहाँ जाब करे, बतावा। अब बदबू आवत है यार, जा यार। अब बतावा ना तो भाई, ये बताओ, तोरे मुँह में डाल देब ना, ठीक हो जाबा। जा, जा। बताउबे यार पलनवा अब। अरे पलनवा यही रहा कि मतलब कि अमीर बने चाहता है। बतावा, हाँ, बनबै, बनबै, बनबै। चाहता है? हाँ। बढ़िया बढ़िया घर में रहे चाहता है, तीन तल्ला, चार तल्ला वाले में। हाँ। बढ़िया बढ़िया गाड़ी में घूमे चाहता है। हाँ, घूमे चाहते हैं यार। रहे चाहता है। दे, सरो को माछी भेनकत बाटे यार। जाए के अमीर बने चाहता है कि नहीं? हाँ, बने चाहते हैं। तब पूछा न ओकरे खातिर का करे के पड़े? का करे के पड़े? देखा, कुछ ना, अपन आधार कार्ड, पैन कार्ड दे दिया हमका, तोहार हम नाम नोट कर लेता है, कंपनी में तोका जोड़वाए देत बाटी, अब 5000 रुपये दे दे, समझता है ना? ओकरे बाद तोहरे लगे पैसा कब आवे शुरू होए? कब? जैसे ना हम तोका जोड़ देता ही, हाँ। अब तू तीन जने का और जोड़ देबे, पैसा आवे शुरू होए। नाम बोला। एक हाथ मारब सारे, तू आई हमका चूतिया बनवाई आई है। का भाई? हाँ, काल काल लवंडी आई बाटे, तू हमका कंपनी में जोड़त बाटा, हाँ? हमार ये जिंदगी बीत गया, ठीक है? कितना जने आयन, तीन जने, पाँच जने जुड़वावत हैं, 5 लाख मिले, हे मिले, हाउ मिले, निपरवा मिले, मदरवा मिले, यही कह के मतलब मारते हैं, नाश कर दिन बाटन। एक जने गौना में अइसन हैं, तीन जने जुड़वावत रहन हैं, गए निपोर के बैठे बाटन, अपनो फंसा बाटन, दूसरे डोर फंसा बाटन। नाहीं समझत आज ऐसे। जा पर चुमार के बताओ तो, प्लान बताओ तो, हमारे वहाँ पूरा धोती खराब कर दे, जा यार यहाँ से। मारे यहाँ निपोर दिया, पूरा मार धोती आ, ये बड़का प्लान वाले बाटा। आपन भी प्लान अपने पिछोड़ा में डाल ला, ठीक है कि नहीं? नहीं करेगा, जिन जिन करा यार का। अब हाँ, ये बोतल तोरे मुँह में हुर देबइ हम, तो मार चला जाएंगे से। चिल्ला जरूरी है, समझावत ही ना। चिल्ला पर महाराज, ये वो कर पाई। गरीबे मर जाबा जिंदगी भे, अमीर ना होई पउबे। तोसे बढ़िया ये है। अमीर ना होई पउबे। जवान है, बहुत है, ज्यादा बोला जिन। जिंदगी पैदल जा। कहा तो जा, चला जा ना। ज्यादा जिन बोल, सारे मार। हाँ, जिन उठावा। अब यहाँ तो तुम्हें पूछ दे, सही पे सही हो जाओ तो का हम। सारे नहीं के कहा तो चला चुप मार के से। सारे नहीं के मारे पूरा मार धोती खराब कर दिया। अब जी देखिए कहीं दादा धोती के भाग दे हैं। अब चलिए पहले अपन धोती निकाल तारा में धोई पहले हम। दा तोरी के। और करेजा, और बताओ, ठीक ठाक हो? खाना वाना खा लियो कि नहीं? अच्छा, खाना खा लियो। अच्छा, कहा ते करेजा, आज चलिए तू ही कुसाहटी में मिल ले तू। का बनाउबो? अबे बियाह ना कइ पाऊ, का वो पैसे बजट कम है। फोनवा ही काट दे, पैसे बजट सुने से। अरे राम हो, का बताई, आज पैसे होत बियाह कइ लेइत, पैसे नहीं आए हैं। भैया नमस्ते। नमस्ते। बड़ा टेंशन लागत है। हाँ, बहुत टेंशन में है। का बा, का बा, कौने बात के टेंशन है, मुरा औरत? यह बात टेंशन है, बियाह ना होता है। बियाह काहे ना होता है, बतावा? अब पैसा ना आया है। पैसा ना आया है, पैसा ही सबसे बड़ी चीज होता है। हाँ। जब पैसा ना आया है, कुछ नहीं है, पैसा ही सब कुछ है। हाँ। यही बिना हम एक एकदम बढ़िया प्लान ले जाए बाटी। बतावा। अगर मान ला 6 महीने के अंदर अंदर तोहार घर दुई तल्ला बन जाए। कैसे? मान ल बन जाए तब कैसे लागे तो? हाँ, मान ली। मान लो कि प्लास्टर हो जाए, कलर हो जाए, पुट्टी हो जाए, पीओपी हो जाए, नीचे टाइल ओइल बिछ जाए, माछी बैठे राजू, माछी सरक जाए, तब कैसे लागे? एक नंबर मस्त रहे। एक नंबर मस्त रहे ना? हाँ। अब बढ़िया ये मोट मोट गद्दा वाला बेड तोहका मिल जाए, ओलरे के बाद उन सार कैसे घुसुर गया, तब कैसे लागे? और मस्त रहे, और मस्त आराम से ओलरा रहा भाई। मान ला तू, मतलब अपने अंदर फीलिंग करा। हाँ। मान ला अपने अंदर सोचा तू। हाँ। जैसे तोरे घरे के आगे। हाँ। एक हियाँ होरी चार चक्का खड़ी रहे, एक हियाँ होरी चार चक्का खड़ी रहे, एक ओरी फॉर्च्यूनर, एक ओरी थार, तब कैसन लागे? और अच्छा लागे। और अच्छा लागे? हाँ। अब मान ला सास एकदम बढ़िया बात। हाँ। इतना पैसा रहे तोहरे लगे, इतना गाड़ी, घर दुआर सब कुछ रहबे करे। हाँ, तब बियाहो कइ लेबै। बियाहवा कइ लेबा राजू, मेहरारू पहिले साइड हटावा। अगर तोहरे साथे साथे सात आठ रसियन टहरत रहे संझा सुबेरे दुपहरे, तब कैसे लागे? बहुत अच्छा लागे, बहुत अच्छा। बहुत अच्छा लागे ना? हाँ। तो कुल मिलाए के अमीर होए चाहत है ना? हाँ, हाँ, चाहत है। चाहत है ना? हाँ, बताओ मतलब कैसे हो? हाँ, ये वही तू बात पूछत है, बढ़िया कैसे हो गया? हाँ, बताओ। देखा हो जावे, में ज्यादा कुछ बा ना है। देखत है हमका? हाँ, तोका देखत है। ऐसे देखत है ना, रोड खराब है, यही वजह से चार चक्का ना ले जाए पाए, पट्टी में खड़ी है। अच्छा, पैदल आवत है? पट्टी से बसे से आए हैं, हाँ। ओकरे बाद फिर एक ई रिक्शा आए, छोड़ के गा हुआ। ठीक है। काहे से गाँव के रोड खराब रहत है, यही बिना पैदल चलत है। हाँ, गाँव की स्थिति खराब रहत है। हाँ, यही बिना, और चार चक्का हमार हियाँ तक आवत, लेकिन तो आज रोड ही नहीं सही है। रोडिये ठीक है, ले आए होते। ले आवे ले ना आए राजू। अच्छा, ठीक। लेकिन जब पैसो हो जाए तो रोडिये बनवा लेबे, तो आपन चार चक्का अपने घर तक ले जाए। हाँ, बात इनमें ज्यादा कुछ नहीं करे के है। 20,000 रुपये तोका जमा करे के है। हाँ। समझता है ना? हाँ। ओकर बाद अपन आधार card, pan card, bank passbook दे के है। केथा बिना? अरे तो यार, प्रोसेस है ओकर, 20,000 रुपये देबे। हाँ। आधार card, pan card, bank passbook दे देबे। ओकरे अलावा हाँ। तोका जैसे मान ला, जे तोहार यार दोस्त होइन, हाँ। जे तोहार कहा मानइ, हाँ। उनसे जाए तू घरे उनके बात करबे, हाँ। और उनका अपने साथे तीन जने के, ज्यादा नाहीं, तीन जने के अपने साथे जोड़बा। ओकरे बाद पैसा एकदम पेलम पेल आवे शुरू हो जाए। तीन जने के? हाँ, तीन जने के जोड़े जाए, ओकरे बाद इतना पैसा आ जाए तोहरे लगे, कितना बताई हम, गिन न पाऊबा तू। अब चुप रहा, एक शब्द जिन बोला। तब है। चुप रहा। तीन जने के ना, हाँ। ऐसे चूतिए बनवे वाले बहुत जने हैं। और ई देखत है चप्पलवा? हाँ। तोहरे गालिन ना पहाई। ये चप्पलवा के फटर, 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 फटर मारे लागब ना, भाग जाबे। तीन जने के जोड़े ओड़े वाले ना, ई कुल चूतिए बनवतिन। ऐसे कह के एक जने हमरे गाँव में फंसा है, 15,000 रुपये दे के फंस गए हैं, घरे बैठ के आलू छोलत हैं। नाही, उ बात नहीं, हम यार जौन कहते बात एकदम सही है, तोके करोड़पति बनाए देबे। रहा भैया, करोड़पति सपना जिन देखावा हमका। और तू चो मार से ऐसे। ए भाई, ए भाई, ए, जा, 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 जा। आई है ये चूतिया बनोई सबके। करोड़पति के सपना देखाउ भे, चार चक्का गाड़ी ले ली, भोर ले ले, ऐसे, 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 नपोर कुछ ना होते, ऐसे कह दे। सरवा का बताई, मालिक से कहे है कि मालिक एक मनई और कह दे, वो जल्दी जल्दी भर देही, हम जल्दी जल्दी बहाय देबे। लेकिन नाही, पैसा बचावे के चक्कर में इतना कंजूस हैं हमरे मालिक, इतना कंजूस हैं कि एक मनई कहीं नहीं आ पाएन। कहेन कि तू जा अकेला ही खटा हुई में। एकदम हमार जीव नरक हो चुका। अब जल्दी जल्दी एका भरी फटाक से बहाई। अरे तुम मइके चली जाओ, तुम्हें देखते रहियो। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। मालिक भैया का हमरे? कौन? नाहीं, मालिक बोले कि हमको केहू ना भेजे ना भैया, वो नहीं आए हैं। अच्छा, अच्छा। नमस्ते, और भले हैं? हाँ, ई घरा अपन ही है? नाहीं भैया, घरा आपन ना होए। ई मटिये के फेंकत हा तू तब? गाँव के छोटा मोटा लेबर ही है। ओहो, मतलब कि दिन में खटत है, हाँ। तो संझा खात है। हाँ, हाँ, हमहू खाई थे, हमरे बाबू को खात है, हमारे एक छोट भाई है, वहू खात है, हाँ। और हमार मेहरारू को खात है। अच्छा, अच्छा, बैठे रह और खाए के बाद ना, हाँ। राती में हमका देत चुम्मा। हाँ, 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 बैठे तो। अरे मोरी माई रे। ऐसे मान ला। का मान ले? तू एकर आज वैसे खटत है दिन भे। हाँ। महीने भर में कितना कमाई लेत होगा? यही भैया समझ ला 400 रुपये रोज डेली है। रोज डेली है। हाँ, अब वही हिसाब जोड़ ला, कहाँ से पढ़े ज्यादा ना है, अगर पढ़े होई तो ना, तो शायद तोहरी के न्याय जमाए के महू तोहरी। हाँ, हाँ। 400 रुपये डेली मतलब 4 तिहाई 12। 12,000। 12,000 कमात होगा ना? हाँ। खर्चा बर्चा चल जात होए। हाँ, अब खर्चा ही बर्चा बिनु कमावे के। देखा भैया, पापी पेट के सवाल है, पेट के चक्कर में मनई का का कइ डावत हैं। अब हमार है भैया, ये गाँव छोटा मोटा लेबर है, गाँव में जितना छोटा मोटा काम रहत, कुल हमन के निपटाई देते। हाँ, जैसे मान ला। का मान ले? यह कि घर दुआर बना बा कि नहीं? घर दुआर ज्यादा नाहीं ने, कच्चा गारा का है वैसे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, अब गरीब मनई है, जानता ही है। हम कहत ही राजू। का कहत है? अगर का अगर? तोहार घर हाँ। दुई तल्ला बन जाए। हाँ? दुई तल्ला। दुई तल्ला? हाँ। हमार घर? हाँ। मान ला यार, अगर बन जाए तो कैसे लागे तोका? हमार घर अगर दुई तल्ला बन जाए, हाँ। हमका कैसे लागे? हाँ। यही समझ ला भैया, हाँ। हमका ऐसे लागे हाँ। कि जैसे हमरे गाँव देश के मनई के लागत है, हाँ। वैसे सेम टू सेम हमहू लागे। अच्छा, अच्छा, मतलब खुशी होए कि नहीं तो? अरे यार भैया, यार जेकरे खाए कुछ नाहीं अटई, रहे के चर्चो जगह नाहीं आई है, उनके अगर दुई तल्ला घर हो जाए, हाँ। तो कैसे लागे, तू ही समझ सकत होबा। तब खुशी होए ना? एकदम राजू। तो जैसे मान लो वही दुआरे हाँ। एक फॉर्च्यूनर खड़ी हुई है। का? फॉर्च्यूनर यार, तब कैसे लागे? फॉर्च्यूनर? हाँ। चार चक्का? हाँ। तब कैसे लागे? यही समझ ला भैया। हाँ। तब लागे ना, हाँ। तो हमार जवन करेजा है ये, हाँ। उ सरवा एकदम खुश रहे 24 घंटा। हाँ। अब मान ला वही फॉर्च्यूनर के डिग्गी में हाँ। ये 2-2 हजार के नोट, 500 नोट, पूरा डिग्गी फुल रहे, तब कैसे लागे? फॉर्च्यूनर वाले गाड़ी में? हाँ। अरे यार भैया, कुछ जिन कहा यार, तब तो यार हमार एकदम किस्मत खुल जाए, यही समझ ला। एकदम राजा वाली जिंदगी, राजा वाली। हाँ, अउ उहई गाड़ी लइ जाए घरे संझा खड़ी करा, हाँ। आ डिग्गी खोला, तोहार मेहरारू, तोहार बाबू, तोहार भाई, हाँ। लाइक रुपया ढोई ढोई लइ जाए, अलमारी में धराए, हाँ। अलमारी फुल होइ जाए, हाँ। ओकरे बाद दू तीन बोरा रुपया बहरे परी रहिए, तब कैसे लागे? ये समझ भाई साहब, एकदम राजा वाली जिंदगी, एकदम राजा वाली साहब। राजा वाली जिंदगी में? एकदम। आ इहे जौन कमवा तू करता है, हाँ। और ओकरे बाद तू लेबर लिया क्या वो अपने हिसाब से पैसा दे, तब कैसन लागे? अरे यार, एक नंबर के मालिक। मालिक बन जाबा ना? एकदम मालिक। करोड़पति बन जाबा। हाँ। आ ई सब बहुत जल्दी हो जाए। बहुत जल्दी? हाँ, लेकिन अगर तू चाहबा तब। हम चाहबै? अरे यार भैया यार, इतना सब कुछ हो जाए यार। यार हम चाहब, ई बतावा, हाँ। एकरे खातिर का करे के पड़े? एकरे खातिर कुछ नहीं करे के है। अरे कुछ नहीं करी तो कैसे हो जाए यार? हो जाए यार, बस खाली 20,000 रुपये के इंतजाम करा, हो जाए कि नहीं 20,000 रुपये? 20,000 रुपये? हाँ। 20,000 रुपये के टेंशन जिन ले तू। हाँ। बाबू चलता ही कहबै, हाँ। बाबू को 20,000 रुपये दा। हाँ। खेत बारी बेच के 20,000 रुपये दइन दे। हाँ, बाबू से 20,000 रुपये ले खेत बारी बेचवाई के। और का? और ओकरे बाद का? ये जान ला कि अपन आधार कार्ड होबे करे तोर लगे। हाँ, आधार कार्ड बा। पैन कार्ड होए। हाँ। Bank passbook. Bank passbook. भैया, हाँ? ई सब कुल का होए? ले, ई सब कुल का होए? अरे यार, जब बैंकिये तोहार उम्मे सेट होए, तब पैसवा आए। हमरे बैगी में? हाँ। अरे मोरे माई रे, हम पागल है, हमका मारा, हमका मारा। हम पागल, हमका मारा तू। बस, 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 बस। ओकरे बाद का? आधार कार्ड दे देबो, हाँ। पैन कार्ड दे देबो, बैंक पासबुक दे देबो। हाँ। और ओकरे बाद तो कुछ ना करे के है, जैसे जे तोहार यार दोस्त होई, हाँ। जे तोहार कहा मानत होई, हाँ। उनका तीन जने के जोड़ा के है अपने साथे। का? उनका तीन जने के। हाँ। पहले तू जुड़ जाता है, हाँ। और ओकरे बाद तोहका तीन जने के जोड़े के पड़े। हमका तीन जने के जोड़े के है? हाँ। एक दाईं और का का कहता? मतलब तोहका तीन जने के जोड़े के पड़े, आ तू उनका से एक समझाए देबा, हाँ। कि ओ सबे तीन तीन जने के जोड़े। उठ ला पहले हियां से। हियां से पहले तुरंत ही उठा। क्यों रे? उठ के पहले ना, यहीं पकड़ के मारब। मतलब का? मतलब का बतिया ई नाहीं है, हमरे गांव में सात लवंडा घूमत रहन, हे खाली कहत रहन है, तीन मनई के अरे यार, तो मारत काहे है यार? पहले तोहरे की नाईं मुर्गी ने, दिने भरे में सैकड़ों चलावत आई हम। एसी बढ़िया, तोहरे तीन मनई जोड़े बढ़िया, हमार 400 रुपये की है, ठीक है। हाँ, निकल ला। ठीक, अरे ठीक बा यार। निकल ला, निकल ला, निकल ला, निकल ला, भाग ले, एक कम दिखाई जिन पर है, दिखाई जिन पर है सारे। अब बतावा, काल काल गुर्गी आई हन, हमका बतावा कि तीन मनई की जोड़ाई के है। लेकिन एक बात है, सपना लौंडा बहुत बढ़िया बढ़िया दिखाए, लेकिन साला गलत काम कइ दिया, जौन पहिले बतावत बाटे कि तीन मनई की जोड़ाई के है। इनकी की नाईं मनई के ना, निकारी चप्पल मारी मुँह, कम से कम सैकड़ों चप्पल। हमारी है 400 रुपये की भले है। ये सारे जौनन के लगे जाते तौने सारे मार भगा देता है। असल बात सब होइ गया, हाँ, चला, ई जोड़े ओड़े वाला सिस्टम यार होइ गया पुरान। तब ई सबके दिमाग में बैठे बा, आ केहू फंसा ही नहीं चाहता। एक काम करता ही यार, मनसेधू के लगे जाबे न करा भाई, मनसेधू के बहुत दिमाग ज्यादा है। चलते ही मेहरारू हेरे, मेहरारू हेरे चलते ही, मेहरारू कम दिमाग होत है। जहाँ बड़ा बड़ा मोट मोट सपना दिखाए इनका सही ना, तहाँ तुरंत ही बहकिन, हाँ भैया ठीक है। अब मेहरारू हेरे। एस तो हम अपने घरे दो ठी मनसेधुन से उबियाइ गए ही, एक ही बुढ़वा से, एक ही देवरे से। न बुढ़वा ही कौनो कामे के, न हमार देवरे कौनो कामे के। बतावा, एक ही हमार मनसेधु बेचारा दिन भर खटत रहत है, खट के लाए कमाई के, तबे दुनू जने बाप पूत बैठ के खइहैं। बतावा, इनकरे दू जने के समझ में नाहीं आवत कि जाई हाथ बटाई लेई, 200-400 रुपया घरे आई जात, का गारी देवाए। एको पैसा के इनके दू जने के दिमाग नाहीं है बाप पूत के। हमार ना संजोगवा ही खराब है ससुरी के इनके सब साथे। एस त अगुआ ना एको आवत हाँ कि आई जाते ना त हमें देवरवा के बियाह कइ देत, बियाह करे के बाद ना अलगाई देत। जब गाड़ी बोझ पड़तई तो समझ में आ जात कि हाँ कैसे जौन बाड़ी रुपया कमाए के आवत है। ओकरे पहिले इनकर अकल खुले ना, ना वो जौन बाटे कि हाँ जाई भेज देई बा, जौन बाटे कि हाँ बेटवा जा तू कमाइल, बड़का भैया कमात बाटे तो तूहू जा साथे साथे कमाई आवा। ना वो अकल देंगे ना इनकरे अकल होए जिंदगी में। हम एकदम उबियाई गई। चवलऊ ना है घरे में। ये इतना बाटे, चलते बने खियाई दी, फिर ओकरे बाद गांड सोल के समझ में आ जाए खुद ही। कि तब लइही अपन ना हेर हेर के, तब खाइए कि ना खाइए, उपवासे गांड सोल गई, कैसे लागे, कैसे ना लागे, तब पता लाग जाए इनका सब खुदे दुन जने बाप पूत के। हम खुदे उबियाई गई इनसे दू जने से। एक मेहरारू दिखान बा, एक काम करी, सबसे पहिले इनहिन के बहकाउबे करी। हाँ। ना, रिन्हाई देबे इनका सबने के। भौजी नमस्ते। नमस्ते भैया। बहुत गुस्सा में लागत हूँ। अरे गुस्सा में न रहबई, जब घर में कुछ खाइन के न रहे त गुस्सा न लागे। हमार मनसेधू अकेले खटवइये भैया, आ एक ही बाप उनकर, आ एक ही उनकर भाई, दिन भर घूमत रही हैं। एकर मतलब हाँ। स्थिति जौन है गड़बड़ है। गड़बड़ है। हाँ। कौनो बात नहीं भौजी, तब तो मेकअप ओकअप सही से ना लई आई पावत होई बेचारू। कहाँ से लई हैं, जब इनका सने खियाए पियाए जौन बाड़ी बचे तबे तो कुछ करी हैं। हाँ, जैसे सही। मान ला भौजी, हाँ? मान ला। मान ली। मान ला तोहरे पास मेकअप गाँव ऊपर रहा है। गाँव ऊपर ऊ कैसे भैया? जैसे गाँव ऊपर मेकअप रहा है, जब लगा के निकरा, ऐसे महकत के निकरा, गमकत निकरा, बढ़िया सेंट वेंट मार के, हाँ? अरे। एकदम 3-4 हजार वाली लिपस्टिक लगाए के। 3-4 हजार वाली लिपस्टिक हाँ। लगाए के। गाँव वाले देखी तो कैसे फील होए, पहले का बतावा। अरे मोरे माई, हमका बहुत अच्छा फील हो जानता, बहुत अच्छा फील। मान ला या इतना पातर के का पहिने हो, एकदम चाकल के नौलखा हार रहा है तोहरे गटई में, इतना बड़ा बड़ा झुमका रहा है यहाँ, तब कैसे लागे? अरे मोरे भैया हो, तब तो हम एकदम हीरोइन बनी जाबे। हीरोइन बन जाबू ना? अरे। अरे, तमाई ना। हाँ। जौन सिंपल साड़ी के पहिने बाटू, हाँ। एपे सोना के तारे से कढ़ाई भई रहा है, तब कैसन लागे? बहुत अच्छा लागे भैया, केका ना अच्छा लागे, पहिले ही बतावा, इतना बढ़िया बढ़िया अगर सोना जड़ा रहे साड़ी पे तो सुंदर ना लागे? हाँ, तो फिर अगर इतना कुल पहिन के, मेकअप कई के, एक तोका स्कूटी मिल जाए, लेके हुर्र, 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 पूरे गांव घूमबू, गांव मेहरारू तोका देख के जरही, तब तोका कैसन लागे? और अच्छा लागे। और अच्छा लागे और ना? अच्छा लागे। हमका वैसे ही देख के जरत रहत हन टाड़ी में जब कि अकेले मनसेधू कमात बाटे, आ कैसे ठाट बाट से जियत है, दू ठी मनसेधू वहाँ उधर घूमत टहरत रहत है। तो मान ला अगर इतना हो जाए तोरे लगे, तब तोका कैसन लागे? अरे भैया, बहुत अच्छा लागे। तोहार घर जौनी कच्चा है, मान ला दुई तल्ला बन जाए, नीचे फर्श बिछ जाए, तब कैसन लागे? खुशी होए कि ना तोका? अरे भाई, बहुत खुशी होए। खुशी हो ना? बहुत खेत ओत बा कि नाहीं? खेत बा, 2-3 बीघा बा। 2-3 बीघा बा ना? हाँ, बा, बा। जब धान लगावे जात होबू, तो केचा लग जात हो इहाँ गांठी बराबर। हाँ भैया, लागत है तब। अगर तोहरे खेते में संगमरमर के पत्थर बिछ जाए, और ओकरे बाद वही पत्थरे पे धान लगाबू, तब कैसे लागे? अरे मोरे माई हो, तब तो और अच्छा लागे भैया। धान लगावे जाबू, तोहरे एक पैसा केचा न लागे। अरे हमरे छोड़ा, हमरे गौना वाले ना सब फाट परी मेहररुअन हमरे हिंगे लगावे बिधु। फ्री में लगाए देई। फ्री में लगाए देई, कहीं माटी नहीं लागत है। हाँ। सोचा कितना अच्छा लागे, तब तो हमका बहुत अच्छा लागे। तो उहे तो कहा ना? का ई सब हासिल करे चाहत हो? अरे भैया, के नाई चाहत हासिल करे? हासिल करे चाहत हो ना? तब? तो देखा, एम्हेन कुछ तो करे के ना आवे। हाँ। अपन आधार कार्ड, अपन पैन कार्ड, अपने बैंक पासबुक, और ओकरे बाद 20,000 रुपये लागे। 20,000 रुपये? हाँ, इतना देबू तो तोहार ड्यूटी नौकरी लग जाए, जान ले। ओकरे बाद तोका काम सिर्फ इतना करे के रहे कि तीन मनई जोड़े के रहे अपने अलावा, जे तोहार बात माने, जे तोहार सुने, उनका तीन मनई जोड़े के रहे। बाटेन दू तीन जने, जोड़ दे सकी, लेकिन टाइम लागे। जब जोड़ देबू, तब पैसे आवे शुरू होए, फिर पैसे इतना आवे शुरू हो जाए, गिन न पावत जाबा। सही भैया। तोहार मनसेधू और देवर बा? हाँ, हाँ। तोहार देवर, तोहार मनसेधू, तोर बुढ़ऊ हन? बुढ़ऊ हन, बुढ़ऊ हन। तीनों जने, तोहका लग चारों जने मिल के पैसा गिने शुरू कर दे जाबा, तो गिन न पावत जाबा। इतना पैसा आवे। इतना पैसा हमरे आए। हाँ। तब तो भैया बहुत बढ़िया तब का है। ई पैसवा अब्बे मिल सकत है, 20,000वा? ए भैया, हाँ? अभी तो न मिल पाए। अबे न मिल पाए। जुगाड़ करे के पड़े। जुगाड़ करे के मनसेधू हमारा अकेले खटवैया। हाँ। देवर नाई साथ देता है, बुढ़ऊ साथ नाई देता है। अब वो नहीं से कही कि कौनो सूरत त्योहार बाहर के जौन बाड़ी तब मान ला, 2-3 दिन में हो जाए कि नहीं? हाँ, हाँ, लगभग हो जाए। लगभग हो जाए ना? हाँ। देखा, कोशिश करू कि जोड़े वाला कमुआ चुप्पे से कैलू। समझत हो? ज्यादा हल्ला मचाए, वहीं सब कहीं हमहू के अमीर बनाए, हमहू के अमीर बनाए, कितना जने के अमीर बनाओ? हाँ, सही है। ना, हमका जे जे लागत है कि इनका अमीर बनवे के चाहे, वही का अमीर बनवत ही हम। अच्छा, हमरे गौना में कहाँ कहाँ घर है? गौना में केहू खी ना, पहले तोहरन खी आइन बाटे। तब बहुत बढ़िया करे हमरे यहाँ के। यहीं बिना तू चुप्पे से केहू तीन जने जोड़ लो। हाँ, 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 जाया जी। समझत हूँ ना? हाँ, हाँ। चला, ए, हाँ ना, नंबर हमार लाई ले। यही फोन करू, हाँ? हाँ, हाँ, हाँ। 20,000 रुपये जुगाड़ कैलू हो। हाँ। और ओकरे बाद लाई लू हो आधार कार्ड, पैन कार्ड और बैंक पासबुक, हाँ? ठीक है भाई। तीन जने के जोड़े बा। ठीक है। जानता ही बाटू ना? हाँ, हाँ। अब फोन करू, जब जुगाड़ हो जाए तो हम आऊ, हाँ? ठीक है भाई। ज्यादा हल्ला ना मचाऊ। अब बिल्कुल ना हल्ला मचाऊ भैया, अगर हल्ला मचाई दे तो हम फिर वैसे हो जाए, का मतलब है? नाही, तोरे सथवा और के हो जाई तब कैसन लागे? तब अच्छा ना लागे। ना लागे ना, अब हमसे बड़ा। गाँव में अमीर रहबू तब ज्यादा ठीक रहे। अरे सब हमरे जानता, एकदम गुलामी करी है की। चला ठीक है, फिर अपन व्यवस्था कई फोन करू, हाँ? ठीक, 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 ठीक। अरे मोरे मैया हो, अब हमार किस्मत चमके, हमरे इधर से पैसा आए, उधर से पैसा आए। बतावा, अगर हमार घर बन जाता है, हमरे गाड़ी खड़ा हो जात दुआरे, तो कितना बढ़िया रहे। अब अपने मनसेधू कह दे, तू खटे जिन जा, अब आराम से तू आवा, हाथ गोड़ धो के घरे बैठा, आवत तो पैसा है ही है, बैठ के खाया तू। अब बुढ़ऊ जौन बाटे, बुढ़ऊ और देवरऊ जौन है हमरे, इनका दू जने कह देब ना कि तुहू दू जने अब आराम से बैठ के खा। देखा, रुपये के पेड़ हमरे हियाँ लागत है। बहुत बढ़िया है भैया, तू आइ के हमका सलाह दइ देहा। अब हम चलता ही जुगाड़ करी पहले 20,000 रुपया के। काहे, काहे बेटवा, का अउहाई लागो का? बाबू, आज सवेरवा जल्दी उठ के रहे ना। आराम से सो लेवा कर, तब उठा करा। कहा थे बेटवा? हाँ बाबू। अब हाँ, जब तोहार भैया कामे पर से आए ना, हाँ। ओसी मांग ले है 200 रुपये, चलबे आमोपुर बजारे। आज हमार चाट, चाउमीन, फुल्की, ई सब खाए के मन करत बाटे। और सोचे है ना, हाँ। चली ढाबा पे, ले आराम से मुर्गा, और ले ली तंदूरी रोटी, खाए पी के आराम से आवा जाई, संझा का आज खाना ना बनवाई। भाई पैसो देही? काहे ना आई? और बाबू भले यहाँ? हाँ, भले कहा थे बेटवा। का कहत है? 200 रुपये दे देता। का हुए बाबू, 200 रुपये? हे बेटवा, आज हमार ना कुछ खाए के मन को, जैसे चाउमीन होइ गई, फुल्की होइ, चाट होइ गई, छोला होइ गई, रोल होइ गई, मोमोज होइ गई। हाँ, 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 खाए के मन कहबै करे, खाए के मन कहबै करे तोहार सबे के। इनका ढपोंग पड़वा से बैठाए बाटा हियाँ अपने लगे। अगर कमो हमरे साथ चला चलाए, जैसे घर में 400 रुपया आवत आई है, वैसे 800 रुपया ना आए, बता बता है। बाबू, हम काम उम न कर पाऊ। अरे हमार बेटवा, तू कामे पे ना जावा बेटवा, तू कामे पे ना जावा। देखो, एकर पहले मुँह देखा, पहले मुँह देखा बेचारे के। ये काहे कामे जइहीं? ये नहीं तो तोहार बेटवा है, वो बेटवा थोड़ी है तो है। हाँ, हाँ, हम इंटरनेट से डाउनलोड होइ गई बाटी में। हाँ, वही तो। अरे बेटवा, तोहू हमार बेटवा है, नहू हमार बेटवा है, पहले एकर मुँहना देखा, जैसे मूसे के मुँह बेटवा, पहले एकर देखा। मूसे का तो कहा है, पड़िया के न्याय में बनाया है। अरे, तू सने हल्ला काहे के मचाए हा? अब अपने घर में ना कौनो चीज के दिक्कत न होए। महीना में जानता हा, करोड़न रुपया, करोड़न। कितना? करोड़न रुपये बाबू। करोड़न रुपये? हाँ। ए मुआ, ए मुआ, ए मुआ, बचा। कैसे है, पहले बताओ तो दे। हाँ? कैसे है, पहले बताओ। आराम से, आराम से, आराम से। सुनो पहले। हाँ। एक ही साहेब आए रहे ना आज। अच्छा। हाँ, वो हमसे कहेन आधार कार्ड, बैंक पासबुक, पैन कार्ड, इतना चीज तू व्यवस्था करे रहा अपन, हमका लाइके दे दू, और 20,000 रुपयो मांगे हैं। अच्छा। और कहेन ना, तीन ठी मनई जोड़ के रखे रहू। और जौन बाटे, अगर इतना तीन मनई जोड़ देबू ना, तो महीने में तोहरे ना करोड़ों रुपया आवे जाए लागे घरे में, तो ओकर सने कौनो चीज के कमी न होए, ऐसे बोलेन हमका आज। तीन मनई जोड़े खातिर? हाँ, तीन मनई जोड़े कहे हैं। उ सरवा घरउ आइ गया रहा का, हमका लागत है। के बाबू? वही। के वही? किताब उताब ले रहा हो ना एक ठे? हाँ, एक ठे आज हम थोड़ा सा हट्टा कट्टा देखे, खूब सुंदर रहा। चूड़ी वाला ना? हाँ, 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 हाँ। बस। तू मिले रहा का? कामे गए उ सार, हमहू मिले रहा है। हैं? हमहू मिले रहा बाबू। अरे हल्ला जिन मचावा बाबू, कहे हाँ हल्ला केहू से मचावा जिन, जात जाया। आराम से अपन घरे जुगाड़ बनाए लू, बनाए के बाद ना हे यार, नंबर दीन है, कहीं नहीं नंबरो फोन कइ दूँ। अरे पतवा उ सार फराड है, देखत हूँ गाँव दू जने के बझाए बाटेन, 20-20 हजार रुपये फंसा बाटेन। फराड है? और का? का बात कर? हाँ? बेटवा, फोन लगाओ पहले के गोहराओ सारे का जो हम बताई थी। ई सार हमका रास्ता मिले रहा है, हम उ सार कहत रहा, इतना पैसे दे दे, इतना तोका हे मिले, हो मिले, चार चक्का गाड़ी, कोट बढ़िया, जूता बढ़िया से। हाँ बाबू, कहा तो ऐसे ही रहा है। लगाओ पहले। अब भाई होल्ड करे ही। फोने पे कह दिया ही बतलाए। हाँ, हाँ। उठा, उठा, बोल, कह जाओ, पैसे जुगाड़ होई के बाटे। हेलो, अरे भैया, हाँ, पैसवा के जुगाड़ होई के बाटे और तीन ठे मनइयो के जुगाड़ होई के बा। हाँ, तू चला आवा जौन बाटे, तू अपने हिसाब से जोड़ ओड़ी ले। हाँ, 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 जितना जल्दी हो सके उतना जल्दी आ जा। एक काम कर रहा। हाँ? अपनों से चला घरे में चली, हाँ। जैसे ना सार ना, हाँ। वैसे निकल के सारे को मारो मुँह को तू ताड़ दिया सारे को। हाँ बाबू, चला। पतो, हाँ? हमसे घर में जात बाटी, हाँ। जैसे ना आई, जैसे उसने घर के बाबू आवा आई गए। ठीक, ठीक, ठीक। ठीक है। नमस्ते भौजी। नमस्ते भैया, नमस्ते। बहुत दूर ना आए के रहे। हाँ। यही तोहरे गाँव के बगली वाले गाँव में रहे हैं। अच्छा, अच्छा। एक काम करा। हाँ। पैसो मंगावा और आधार कार्ड वाधार कार्ड लावा। ठीक है, ठीक है। बाबू, पैसो लइके आवा, आ गयन। ओ, नमो बता अपन तो। डेंगड़ा यादव वर्मा। डेंगड़ा यादव वर्मा। और एको बेटवा का नाम है मोटू कुर्मी। मोटू कुर्मी। गोधन पटेल। गोधन पटेल। और कब देई? 20,000 रुपये लाओ जल्दी से। बोल, का भा बोलती है गड़ी में घुसुरी की सारे? क्यों रे? हाँ? ए, मुँह राव पहिले। ए, मुरावा, ए, मुरावा, का भाई, ये क्या भागा था? ना। भागवत ना, चाबब तोहर आवाज ये गोब हो जाए ये भाई हम। ना, वो बात ना, देखा काका, हाँ। मजाक करते रहे, मजाक करते रहे, मजाक करते रहे, भौजी सब मजाक करते रहे। अच्छा, भौजी से मजाक करते रहे। अरे, आज देखा, अब मने भौजाई से ना मजाक करे। हाँ, तो जान ना पहचान, भौजाई से मजाक करे आए रहे हैं। देखा, ई गलत बात है। बाबू, वो उठावा, उठावा, वो चैला से मारा इनका। सारे नइके हम गलत बात है। हमका हुआ बहकाया, सोचा बहकाई ले। हाँ। फिर गया हमरे बेटवन के बहकावत है, आया हमरे घरे, हमरे पतोह के बहकावत है, सारे। तो, आया इनको तो सबे, अरे, एक घरे कहाँ, कहाँ? हाँ। आओ, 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 आओ। ससुर की आती आई है मियाँ, हमका ससुर ठगाई, ठगाई। गए ससुर, आ गए सारे, आ गए नहीं कंपनी में। हे बाबू, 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 इनका चुनकी उनकी लगा कूल गए देखा। गलती, गलती हो गई। कोट पहनावत हैं, कोट सारे। घर बनवाई बाबू, घर बनवाई। भाग जाइए। बाबू, बाबू, कहाँ दुई तल्ला? देख, का करे सर, कुछ छोड़ ले। कुछ ना, मोबाइल आए बा। हाँ, मोबाइल ले लो, मोबाइल। काका, मोबाइल आए बा। भले, भले। चाहे हमार बुसर्टवा पैंटवा कुल छोड़ ले, चाहे नंगा भइल कि नहीं से। ससुर की नाती। बाबू, हाँ? कहे होता सारे पैंटवा निकाल ले, हम बुसर्टवा निकाल लीन होइत। एका सारे के नंगा ही भेजी तू। हाँ, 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 जब हियाँ रहा तब कुछ ना कह पाया। अब चला गवा बाटा, पैंटवा निकारता, ऊ निकारता, नंगा ही भेजता है ससुर की नाती। अरे नहीं ठगा से तो 20,000 रुपये ले ही, जहाज देवावत है, चार चक्का देवावत है ससुर, हमका चूतिया बनाइ चला बाटे। काहे तोरे खेतवा में टाइल्स बिछवा दे, तोरे माटी न लागे। हाँ, माटी न लागे ससुर, आई गए नहीं है। हम जात हई, पेट पिरात हमार, हम आवत हई। जा, पतोहिए। हाँ बाबू। एक लोटा पानी ले आओ तो। लावत है बाबू। बेटवा, बैठे, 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 हमार बेटवा। बैठे, तू कहूँ जावा जिन कर हमका छोड़ के ना। हाँ बाबू, कतौ न जाब। एक अधर आई।